कहाँ गयो लड़का, कुल पता नहीं कहाँ चला गयो। हमरे भैया फोनो नहीं आवा, परदेस मा गए, पता नहीं। ए, हमार भैया फोनो नहीं किन। हे लड़के नतिया रे, बच्चा तई होते फोनो लगाए देते अपने बप्पा क लगा। का भा? ए भैया, बैठो। हाँ। भैया, हमार तबीयत बहुत खराब है। तई हमरे लड़का के लगा, बड़कनू लगा लगाई दियो बच्चा, अपने बप्पा के लगा। फोन करी? हाँ, फोनवा करो भैया। ओहो, बहुत तबीयत खराब है भैया, जाए के परदेसवा में भुलाए गए बाबू। हाँ, हियाँ कहा रे बप्पा, पहुँचब तैसे फोन करबे। ओहो, क्या बताऊं यार मैं अपने बाप को। मेरे बाप ने तो मुझको तंग करके रख दिया। ये बुड्ढा वहाँ गांव पे बैठे बैठे सारा दिन फोन लगाएगा। अभी जब फोन उठा लूंगा तो भैया पैसे भेज दो, भैया पैसे दे दो, मेरा तबीयत खराब है। ऐसा करता हूँ कि ये बुड्ढे का फोन ही नहीं उठाता हूँ, इसको काट देता हूँ। नहीं उठावत है। नहीं उठावत है? हाँ। अरे बच्चा, फोनवा नहीं उठावत है? नहीं उठावत है। ओहो, एक दो चक्कर आउ लगाओ पुतहु हमार। हाँ। हाँ, फोन ना उठाओ ना फोन, फोन नहीं उठाना, उठाना नहीं फोन। ये बाबा का नंबर हो। तो बाबा का नंबर है, क्या करूं मैं? उठा लियो। उठा लियो, उठाऊंगा अभी, अभी पैसे मांगेंगे वहाँ गांव पे बैठे बैठे, भैया पैसे दे दो, पैसे दे दो। एक दिन भैया का फोन आवा रहा, उनके ला रहे कि बाबा की तबीयत खराब है, उनसे हाल चाल ले लेते हैं सब। बाबा का तबीयत खराब है, तबीयत खराब है उनका। अब बुढ़ापा में तबीयत नहीं खराब होगा तो क्या खराब होगा? किसका फोन आया था? तुम्हारे भैया का? हाँ। क्या कह रहे थे? कह रहे थे कि बाबा का तबीयत खराब है उनका। बाबा का तबीयत खराब है कह रहे थे वो? हाँ। तबीयत वबीयत कोई नहीं खराब है, खाली बहाना है। अभी फोन उठा लूंगा तो पैसे दे दो, पैसे दे दो, खाली पैसा मांगेंगे बस। चलो तुम अपना काम करो, पढ़ो लिखो, चलो। भैया मारते हो, हमें पकड़ के उठाए देते हो। अब दोबारा नहीं उठाते। नहीं उठाओ तो दुहरिया है। ओ, बस बचवा हमार, बैठो, बैठ जाओ भैया। लगावा करो, देखो, लो उठाए ले हैं पुतहु हमार। या हमार तोहार बप्पा जाए लागे परदेस, तब कहिन हमसे, कहिन कि दादा रोजे तोहरे लगा फोनवा करबे। अब बच्चा हमार न जानी कहाँ गए हुआ, भुलाए गए बाप महतारी कहीं। हाँ, तोहरे लगा ना आवा रहा फोन भैया? नहीं आवा रहा। ओहो। हाँ, भैया रे। हाँ। तई चला जाते हो गोंडा? गोंडा? हाँ। तई भैया हमार तबीयतवा ज्यादा खराब है लागत है। तई दवाई ववाई ले होते बच्चा हमार। का भा है तुम? अरे भैया, पूरा जान पता जैसे खड़ा होई थे, देहिया भर थर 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 कांपे लागत है। और कब्बो कब्बो अँखिया के सामने बिल्कुल अंधेर छाई जात है भैया। हाँ बच्चा हमार, अब के जानी कहाँ भुलाए गए भैया, बप्पा तोहार गए। जात रहे तब कह रहे कि बप्पा पहुँचते हुआँ फोन करबे, अब नाई करत है भैया, हुआँ जाए के पड़ते तो। अब उनके बाप महतारी नाई है भैया, जवन है तो उन सब उनके लिए पैसे है, बच्चा का करी। पुरनिया वक्त पर कोई नहीं साथ दियत, बच्चा गए भुलाए गए हुआँ भैया हमार। पाल पोस के बड़ा किहन भैया, जब छोट रहे तब कुछ मांगे, तुतलाए तुतलाए बोलत रहे, तो हम जवन कहें तो हम समझ जाई तुरंते, साफ आवाज नाई निकसे उनके बप्पा के तोरे। और भैया मैं जवन चीज मांगे तो लाए के दी बच्चा हमार। अब फोन करी थे कब्बो कब्बो तब कहते कि नाही बप्पा, जवन हम कही थे तो तू नाही समझ पावत हो। अब बताओ भैया, छोट रहे हम, तुतलाए तुतलाए बोलत रहे, साफ आवाज नाही निकसत रहा, तब उनके आवाज हम समझ जात रहन, उनके बोली समझ जात रहन। अब जवान होइ गए भैया, बियाह गवन होइ गा, तो के वाले होइ गयो, अब कहते कि बप्पा तू हमार बतिये नहीं समझ पावत हो। जाए हुआँ परदेस में फोन नाई करते हैं बच्चा। जाओ भैया, ना करो बाप महतारी का तरसाओ बच्चा हमार। जैसे हम तरसी थे पुतोह काल कदाए, तोहरे लोग हैं उनके लड़के वाले, जब वही बुढ़इये बच्चा हमार, तो अब का बताई तुसे, हमरे घर गत ना किहो जइसवे हमार किहा है। ठीक है भइया, हाँ, बाप महतारी होई, सराप तो दे नहीं सकित अपने लड़का कइहाँ। वो परदेस गए, हमका भुलाए गए भइया, का करी? का करी, कौन मन समझाए अपने पापा का? हमरे बाबा से बतवाता ना मैं। आज स्कूल जाइब, देर से लौटब, तब उनका पता चली। कहाँ रह गया मेरा बेटा, है? स्कूल गया था, अभी तक आया नहीं क्यों? मेरा मन बहुत घबरा रहा है, क्या हुआ उसको? क्यों नहीं आया मेरा बेटा? कहाँ रह गया? बेटा, देर क्यों कर दिया इतना स्कूल में आने में? डेली तो 4 बजे आ जाते थे, आज 5 बज गए। मेरा मन कितना घबरा रहा था, पता है तुमको? आप बाबा से बतवाते ना, तब देर करके आए हैं ना। मैं तुम्हारे बाबा से नहीं बात करता, इसलिए तुम देर करके आए हो? हाँ। बच्चा, मेरा मन बहुत घबरा रहा था बेटा। जैसे आपका घबरा रहा, वैसे बाबा का ही घबरा रहा था मन। अच्छा बेटा, ये तो है ही है। ठीक है बेटा, तुमने मुझे सिखा दिया, मैं बात करूंगा जरूर। आज मैं अपने पिताजी से बात करूंगा, ठीक है? ठीक है। तुम्हारे बाबा से मैं बात करूंगा, डेली टाइम से आ जाया करो, ठीक है? मेरा मन बहुत घबरा रहा था, ठीक है? ठीक है बेटा, ठीक है। हेलो दोस्तों, नमस्कार, मैं कमलेश, आप सभी का बहुत बहुत स्वागत करता हूं। दोस्तों, इस वीडियो को बनाने का मेरा मकसद ये है कि जैसे हम लोग अपने बच्चों को प्यार करते हैं, उसी तरह से जो हमारे बूढ़े माँ बाप हैं हमारे घर पर, हमारे गांव में, वो भी हमें उतना ही प्यार करते हैं। होता कई बार क्या है कि हम लोग पैसा कमाने के चक्कर में शहर में आ जाते हैं और इतना व्यस्त हो जाते हैं कि हम टाइम ही नहीं निकाल पाते हैं कि हम अपने घर परिवार से या अपने माँ बाप से अपने गांव में बात कर सकें। तो दोस्तों, इस वीडियो के माध्यम से मैं आपसे हाथ जोड़कर रिक्वेस्ट करना चाहूंगा कि आप हफ्ते में एक दो बार अपने घर पर परिवार से, माँ बाप से जरूर बात करिए, क्योंकि दोस्तों, जैसे हम लोग अपने बच्चों से प्यार करते हैं, उसी तरह से हमारे माँ बाप भी हमें उससे ज्यादा प्यार करते हैं। तो दोस्तों, उम्मीद करता हूं कि आपको ये वीडियो पसंद आया होगा। इसी तरह से मजेदार वीडियो देखने के लिए आप हमारे इस चैनल को सब्सक्राइब करें और इस वीडियो को शेयर, लाइक जरूर करें। तो जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार जानकारी से भरे हुए वीडियो के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।